वो देख रे पिंकिया, सिकरिया के कला आवत रे। हे हाँ रे दीदी, लेकिन तो दीदी रे, सिकरिया के रिश्तेदारी में तो अइसन केहू नाहीं है। लागत है कहूँ से मेहरारू लइया रे। देख चाहे देख। हाँ, फुरे कहे रे दीदी, चलवा चलनवा तो अइसा देखात है। हे रे टराली बैगवो है, लागत है मेहररुए लाए। बकिल तो कितनी करिया ही रे, फुराए। चली रे, चली, इनके घर जना आवा जाए। के जाने ना जानत हो क्यों। चल, चल, कहा जाए। अगर जो कहूँ से सिकरिया लइका आवत होई ना, तो देखे चाहे उनका माई दादा चौंक जाई। हे रिंकी दीदी, लेकिन तो गुड़ियावा तहार सखी हुए, तोहसे बताए होई कि हमार भैया लावे वाला है। धत्तरी के, हमसे का बताई गुड़ियावा, भले सखी हुए तो का, दिल का बात नाहीं बतावत हाली कबो। हाय रे ददई, हे रिंकी दीदी, तू अपने सखी के नाव लइ लिहू। सखी के नाव नाहीं लेक चाहे, पाप मिलत है। अरे चल रे पिंकिया, लेकिन चुंगली उंगली ना करे, अणवा लइ लेल करी था। हे गुड़ियावा, हे गुड़ियावा, हम हमार रिंकी दीदी देखन है, तोर भैया बड़का सिकरिया, एठू मेहरारू लइका आवत है। हाय रे बपई, कहो सखी, मने देखत हुए न का? हमार भाई कोनो मेहरारू लइका है हमरे घर के, मने इनका कोनो खबरे नाहीं रही। तब लागत है रे भगाइन के लावत है। देख हमरे सखी के पता नाहीं है। हाँ रे दीदी, सही कहे। अरे हमार सखी, सही हमार पिंकिया कहती बा, अपने आँखी देखे हैं दोनों मिली। टराली बैगो लाही। बकिल तो दादा इतनी करिया ही। अच्छा हे भाई, अपने आप बात ना पाथो। नाहीं सखी हो, अब हमरे तोहरे में होइ जाए बिगाड़। का बता, कौन पता के कल आवत हो हमार भैया अपने पाथी पाथी बैठी हो। मने हमरे शिकारी भैया कतना बार देखो आवत हैं, इतना गोरहन है, करिया से का करे ब्याह करी हो, करिया का करे लाई है। चल रे पिंकिया, नाहीं हमरे सखी सखी में होइ जाए बिगाड़। कहि दिया के तो बड़ा बेकार लागत है। चल, जौन होई तो न गवे आई करे, तब करे दीदी। कुतुइनियस, इनसे कुतुइनियस ना को सखी जोराए रहन, लेकिन तो हमार भाई कैसन ऐसन मेहरारू लइका आवत जौन इनके लोग कहत होई। पहले अपने जौने कामे निकरी रहन ओका कहि आई, हैं, नाहीं तो जाई जौने कामे निकरी है तौन कैली ना, हमरे सुमनी हमा मारी डारी। अब यह कही कि हम खाना पानी बना माई दादा खवावे थे, तू खेतो काम नाहीं कर पौती। अब यह कही सुमनी कि हम माई दादा बना खवाई देते, तू हमरो काम नाहीं कर पौती। अरे खाली हथवे जोड़े रहबू कि मने अम्मा बप्पा प्रणामो करबू? तनी तू चुप रहो, हथवा जोड़े ही प्रणामे कर कत्ती। हाँ तो करो जल्दी, नाहीं तो भाई ऐसे पहले कि पारा हाई हुआ बैल आई दिया। ये के का लइका है सिकरिया हो? और का जानी के का शिकार का कला है, कौन पता। किए हुआ भैया ई? बोलो हो। तू डरात हो का? अच्छा ठीक है, और मुँह करो, बोली था। मम्मी जी, पापा जी, प्रणाम। ओए, ये कहाँ भाषा बोलत ही हो? अरे मने बौरहा बनी गा हो। मम्मी जी कहत ही पापा जी। एकर मतलब कहूँ मराठी मराठी तो नाहीं हुआ? मम्मी पापा भाई और का? हम्मे पापा, तू है मम्मी? मने तब का? ई के हो रे सिकरिया? के हो मम्मी पापा बनावत है? बप्पा हो, हम शादी कैली हन। अरे बपई, अरे भैया, कहाँ बा कोयल तू कबूतर? अरे करे सिकरिया, कौने नाल कीड़ा उठाए लाई रे? अरे ससुर को, तुहा अपन गोरहराई नाई देखान रहा, रांची वाली लई आयो, कहूँ भट्ठो पे ईंटा ऊँटा पाथती रही का? एतना गिरा तो हम नाई रहन कि मने तहर बियाह न सुतारे करी। हियाँ पर देखो लाइन लाग है। अब देख लो बप्पा, जौन होई गए तौन होई गए। लड़की बहुत सुशील संस्कारी है, सेवा बहुत करी। देख लो तब से हथवे जोड़े ही बेचारी। बप्पा हो जानत हो, बहुत बुरा हम फंस गया ही, बाद में हम कुल मैटर बताई। अबहीं कैसो कैसो पतोह मानो तो मानो या का, काहे से हम कही है ऐसे कोर्ट मैरिज। ये तू सरऊ पक्का पोढ़ कई कला हो। यही नाते तो कही था, अम्मू को समझाओ, इन्हन बहिनियों का समझाओ और सबका समझाओ घर में। कुछ दिन बाद अपने रास्ता से वैसे हटाई दिया बड़े आसानी से। ससुर को नहीं के एको रुपया आज तक दे नहीं पायो कमा, गयो मेहरारू कमाए लायो। अरे ये तो कौन सा नवा काम किया है, दुनिया में ऐसे बहुत हो जाता है। ले चलो ना घर में और लियो बल भरन से काम। हे गुड़ियो कमा सुनत हो, लड़कवा कोर्ट मैरिज के गा है बाज, कोनो हिसाबन कहा था पार लगाओ, राही में से जल्दी हटाई। रहा होई कोनो मैटर फंस गए बेचारा, लड़का के दोस्त कहस देबू। हीरो यस लड़का है, ज्यादा सतेबू कहूँ ताल पोखरा धई लिखत तुम नहीं होबू। कहाँ हम कुछ का कहन, चौंकले तो हई उन्हें देख कर। काली माई दिया सलाई भागो लड़के आफत आई। हाँ तो ओका सुमनी का बताई दो ठाड़ी बा। गुड़िया आई तो गुड़िया को समझाई दियो। ए सुमनिया हे, अरे का अपन नकली भौजाई समझ रे, कोर्ट मैरिज कई का लड़कवा फंस गया है। ठीक है माँ, ठीक है। हले ले खनवा खाई ले। काव खाई ले, काव ना खाई ले। खवाइस तो दहिजा सिकरिया। गए दौड़ के कोई खदान उठाए लाए। मने देखती हो मेरे घर में क्यों है यस? तो का करबू? का कुल गलतियाँ वही के रहा होई, कुछ भइयो के रहा होई। ई तो है जब अपने सिक्का खोटा है। ए, तू ऐसे भी अपन हाथ जोड़े रहो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। लेकिन का, का अपने दादा माई कनौ कहो है? अरे, आजे कुल तुहाँ बताई दी, का, का कहे ना, कैसे फुसलाई था और का कि तुहाँ घर में लेके हले मिला। अच्छा, तो ठीक है, लगा रहो। यह मेर का हमरे सभा हवा भा लागत है, कुछ गंभीर है। सही कहत रही हमरे सखियो बहिनी। अरे दादा रे, तो सही में बहुत करिया ही। हे सुमनी, के हो रे? अरे गुड़िया दीदी, भैया बियाह कइला और के हुआ है? हाय रे बपई, काव देखे रहे एकरे सूरतियन। अच्छा चुप रहो, चुप रहो, भैया कहा था बाज गए रहन करिया रे, कोर्ट मैरिज करे पड़ा रहा। कहा था कुछ दिन बाद ही रहिया सटाई दिया, बरहाई दो, ऐसे भौजाई बन के घर में। फुराई रे? हाँ। अरे मने गुंडन जानत हूँ, सिलाई कढ़ाई जानत हूँ, खाना साना पकाई लेत हूँ, काम काज अउतो है कि हमार पतोहिया बने के शौकियान रही। ये तोरे बुढ़ावा बड़ा खतरनाक देखात है। एठू कहावत कहा है, टेढ़ सुई क्यों ना उठावत, सोझ सुई सब सोचत है उठा के सीली कपड़ा। टिकुलिया, समझ ले अब, अगर सोझ बनबे तो घर में तोर बसर नाई है। जे पहले दिने तगड़े में बोली ते जिंदगी भर बोलिहैं, और जे शुरू में म्याऊं म्याऊं बोली ते का हरदम नेवर होई के रहे परी। ला बोल दिया जाए। अरे बुढ़ऊ भइल भी हमर करबे का? अरे, ई तू का कह दिहु हो? हम तो कैसे कैसे फुसलाव कोशिश करी था माई दादा का अपने। जैसे जैसे चली तैसे तैसे चलाई दियो। तुहा का मालूम है बियाह करे के बाद कैसे चलत रहा था ससुरे में? अरे तो का मने ऐसे बोल जात है? उ कुल मेहररुआ बात हुआ, ऐसे बोली था, तू ना समझ पाई, बोहर मुँह करो। का होई हो गुड़िया कम्मा, ई तो आज ही से बोलत ही झारी झारी हो। का बौरान हो, कौन सजनवा से अच्छा भया ही? कुछ दिन बाद लड़कवा कहत राही सटाई देब। अरे तुही कुल मालूम है, कोट मैरिज के सार लाए बा, मामूली बात है, वैसे नाई हटी रहीस। अरे अम्मा, ये तो आजू से कान काटत ही। और लागत है पढ़लो लिखलो नाही। चुपाई मार के फुसला फुसला काम करवाओ। अब तो मुड़ा परिन गए, कैसो तो गुजारा करे के परी। अरे का रे मने सिकरिया, यह इतना कहन है और इतना प्यार से बोलन है, ओकर ऐसे का जवाब दिए के चाही रे, त डटतो बोलतो नाई है। पहिले दिन क्या मेहरारू लाग डांटत बोला था बुढ़ऊ? देखती हो, ई तो हर बात पे बुढ़ऊ कहत ही। हे मने काहे हमरे बुढ़ऊ बुढ़ऊ कहत हो? अच्छा तब जवान है। अरे तनी कभी नई नवेली आहो, तमीज से बोलऊ। अभी तो तहार कुल खानदान का कुछ पता ही नहीं है, तू आज से आग बरसत हो। जानत हो, ऐसे जो बोलबू तो माई दादा घर से निकाल दिहैं। और बाहरे कितना बसर है, खूब अगहा का हो दोनों जने, पेट नाई भरत रहा कहियो। और रही बात, नैहरो ना है तार कि वहीं चली जाओ जुआन कहियो। ए हाँ, ई तो भुलाई गए रहन। हाँ तो नेवर होई कैसे मीठ मीठ और अच्छे से प्यार से बोलो। हाँ ठीक। गुड़िया कम्मा, सुनत हो, ऐसे ना, ऐसे तगड़े मा बोले, आज से सीख लो सब। नाई तो जब अभी ई हाल है, तो आगे कौन हाल करी हमरे लोग का? मने देखियो है, जब आई से तो कहा थी, "मम्मी, पापा, नमस्ते।" ओहो बदिया बुढ़ऊ, बुढ़ऊ कहे लागे। तगड़े हम ऐसे पैसा का पहले बताई देत ही, दबावा चाहत ही। अरे, उ दबाइस ना तो कैसा इतना सुंदर हमार लड़का पटाइस। हे बिटिया वे, सुनो रे, तोन्हरे हो ना, तोन्हरे हो तगड़िया मा, जौन जौन पूछे खाए, आजे पूछ लियो कुल मिली, और जौन जौन दर-दबाव बनाओ, एकरे ऊपर दबाई लियो। नहीं जानती हो, तोन्हरे भाई एकर ननद, और जीवन मा नाई पूछी जो दबाव बनाए लगी है। डरवाई रही अलग से हरदम। हाँ रे अम्मा, सही तो कहे। ए गुड़िया दीदी, पूछो जौन जौन पूछे खुआ। हे, कहो मने तू पढ़े लिखे कितना है? तुम्हें पढ़ावे भरे तो पढ़ले है। देख रे सुमनी कौन मेर जवाब दीस। हाँ, हाँ। पूछ, पूछ और पूछ कुल, कि तू लायक ना आए बलागत है। देख लो भैया, हमरे ये मेर के बाती का जवाब कैसे दिही है? ई का उठा लाए हो तू? जहाँ से लइके आओ, जाओ वहीं छोड़ आओ। देखो, काहे नहीं तू सोच समझ के बोलती हो? मने वह लिखा कि तोरे साथे चली दर दर के ठोकर खाई भीख मांगी, हमहू छोड़ दी अपना, कौनो वर्क नहीं रह जाबू। अरे तो कौन गलत कहना है? यह तो कहना है ना कि तुम्हें पढ़ा भरे बहुत पढ़े आई, ऐसे मनो कुछ कहना है। अपना कह के भुला जा तू का कहना, तारे बोलो बस। का रे सिकरिया, यह मेर के जवाब के कैसे जवाब दे चाहिए रे? अरे वो पेपा जाना था, हमार कहे के मतलब है कि जितना वह पढ़ा चाहिए उतना हम उन्हें पढ़े के मौका दिया। यही कह जाता कि तुम्हें पढ़े भरे बहुत पढ़े आई। पेपा पेपा करे तू, पहले तो इतना तमीज ना है कि पापा कह जात है। वह मने बात ये खाना बहनी लोग, का तोहरे लोग से छिपावे खा? तोहरे लोग बाबू पढ़े लिखे हो काम भरे, और ये उतना पढ़े लिखे ना ही, झूठ ना कहा। अरे बाप, जा एकदम बूड़ गयो। अरे मोरी मैया, हम तो सोचे रहन पढ़ी लिखी पतुआ है आई, जौन सपने में नाई सोचन तौन होई गए। अरे तो का बौराती हो, कौन सा हम ही कितना पढ़े आई? जेठ बड़ा लड़का रहन घर का, तोहरे लोग खाली खेते कौन गड़ायो और गोरू भैंस चरवायो। अब सकलिया सुरतिया बाहरे मनई ना भाप पौता जाना ला बहुत पढ़े लिखे आई। अरे बकिर वसे तो पढ़ ले है ढेर, मने कब तक पढ़े बाय? कच्चा एक पढ़ के दुई में गए रहो तो छोड़ दिए रहो। अब का पढ़ के पास हो गए रहो, खान में पहुंची रहे हो। ई कौन कोर्स हो रे दीदी? अरे कुल वही अपने भावक लागे, लैया रे चल के, जो जा रख। हाँ, अगर जो सुंदरी चिक्कन होती तो खुश होई जवा जात कि चलो भौजैया पढ़े लिखे ना है, कम से कम सुंदर तो ही। अहो, ए बाऊ देखो अभी जौन जौन मोड़े पर है। क्या जाने कमा धमवा नहीं करती हुए। ए हाँ, तो छुट्टी पाए जावा जात। हम रही लो बना खावा मरा जात, मौज रहत ना। वह तो कही था। सभे जने कहा बहुत घबराए। अरे तो का कहूँ डांगडर होई का कि सुई लगाई दी तो ठीक हो जाइए सब है। टाइम टाइम बोलत रहन सिखाई दी हो तब से मीठी मीठी आवाज में बोली था। तोरे घरे आए के हमार आवाजियो बदल गए। हर लड़की का ही रीति है, ससुराल में आवे के बाद आवाज बदल जाता है। जब नैहर जाओ कोनो जाना तो टर टर बोले हो। कब से हाथ जोड़त जोड़त तो हाथ पिराए लग गई हो, ना कहा था हाथ नीचे गिराई लो। सब जने चिंता में मर जातो कि हम ऐसा वैसा ना है। ये हमार हाथ जोड़ब ना कब देखा था। टेंशन ना लियो का, ना टेंशन लिया ना टेंशन दिया। हे दीदी, कहा थी ना टेंशन लिया ना टेंशन दिया। अरे तोहरे घर तो ना कहा थी टेंशन, टेंशनवा टेंशनवा करे ही भाई। वह मने। देखो भाई एक चीज जान जाओ, हमरे घर में सब नीक खात हैं और बढ़िया बढ़िया तुम्हें रकम रकम के कुल चीज बनावे खा, जो निक पतोह फर्ज होत हो निभावे खा। हाय रे दीदी, कुल कितना नीक खात हैं। चलो अच्छा ही बाने हमहू खाए मिली, लेकिन तो जब बनावे नहीं जाना तो खवाए का। अच्छा अम्मा पापा, अब तनी इजाजत दो, घर हम चली, हमरे लोग थक गए है। जात तो हो, लेकिन घर मा कदम फाने से पहले अन्ना समझाई दियो। आज के तारीख से हम कबो बुढ़वा उढ़वा ना कहिया। हाँ, हमहू का। अरे तनिक कहू भर टेंशन ना लिया, कही था कि तोहरे लोग के तो टेंशन में दाब दियल करत है। तुम्हें प्यापा प्यापा कहत हमार मुंह खियाई, और तुम्हें मम्मी मम्मी। हद है रे बहनी, गजब ही। ऐसे तो स्मार्ट हम हई, जौन कहो तौन बोल लेत है। अरे तो तू पढ़े लिखे नैहर से ही हो, नैहर से मजबूत रही हो, तो स्मार्ट रहबू नहीं। और जब भैया कान कहाँ से कूड़ा कबाड़ा उठाए ला है तो कैसे नहीं आवे? हाँ, नजरी कौने नक्षत्र हक रहा, मने यही दिलावे के रहा एकर। हे अम्मी, हम बहिर ना आई है, कुल सुन ले जौन कहत हूँ। मने कम स्मार्ट है, इतना तो कुरूपो ना है, भले करिया है। बड़ा है ना इनके लोग, आज कैसो हम घर में हले मिली बस। धीरे धीरे यहीं अपन रंग जमाई, वह ससुरारी है। अरे मम्मी, कब से हमरे लोग खड़े हैं, तो यो ना सोचत होबू कि टाई पर की लेट वेट लाग होई, कुल इनके जा फरियास हुआ। ई कुल का कहती बा हो? ई का टाई पर की लेट फरियास? अरे वो बप्पा जानत हो, टॉयलेट का टाई पर की लेट कहानी और फ्रेश होए फरियास। निहाय नरक तू कह दियो। ए, तो ठीक है, पाए हो पतोह तो झेलो, हम जात ही थोड़े काम से। और जौन कहती बा ओकर अर्थवा हम समझाई दी था। डाइपर की लेट क मतलब कहती टॉयलेट, फरियस का मतलब फ्रेश होई। ऐसन ऐसन बात कही दी तो खड़ा होए लायक नाहीं है, डोली जाई तो ठीक है। हाँ, हाँ, सार न जानी कहाँ नमूना उठाए ला, जौन का तौन कुल ऊपर मुँह कह देती बा। हे रे बिटिया भाई, कहत ही ना टॉयलेट करे। बताओ, टॉयलेट का डाइपर के लेटे क कहत ही। ढेर खुश ना रहो जानी। काहे? उहे मेर भैया लैला है कि हंसे के मिले। गाँव गढ़ी के तो कौनो मेहरारू आई गई, ऐसे उल्टा सीधा बोल दी ना, तो सभे इहे कही इनके लोग का बड़ा गुमान रहा, पाई तो अघाए भरे। सही बतिया कहू दीदी। हे अम्मा, इनसे कह दियो गाँव गढ़ी के आई, तो आलतू फालतू कुल जुलूल कैसे बोलिहैं ना कुछ। ए, एक चीज दोनों कान खोल के सुन लो, अगर टोला मोहल्ला कोनो मेहरारू औरत आई तो ऐसे उलूल जुलूल बोलेउ ना, देखा तू तोहार ससुर शर्मा के भाग गए। चलो बुढ़िया कम से कम ससुर तो कहिस, एकर मतलब हमार हक जमी गए घर में। ससुर मानी लिहिस बुढ़िया के वहाँ हमार। का बड़बड़ात हो? अरे कुछ नहीं मम्मी, आप टसन नहीं लेती हो तो देती हो, गाँव भर से हम बहुत संभाल के बोल लेती हो। वैसे भी तार लड़का हमें शहर से ला है। ई मने तू शहर का देखात हो? हमरे ही लोग का उल्लू बनावत ही। अरे हुआ, हुआ, गाँव में हुआ, लेकिन रह तो गई ना कुछ दिन हमरे साथ शहरों में। हाँ। ले जा रे, कुल मिली ले जा इन्हें कोठरी। अब तो दइये मालिक है, कैसे निबाह होई इनके साथे। ए भाभी, जाओ, कोठरी में जाओ। जाओ, अब हाथ जोड़े खड़ी ना रहो। देखियो, बहिनी हमार तुहा भाभी कही। हमहू तो इहे सुन के खुश होइ गए, जमा ले गए। उहे एक्के दिन में। और तू हो कि डरात रहे हमें लावत। ना हिम्मत दिखाए होइत ना तो वहीं से लेकर डुडुआते हो।